कैसे नवा नंबर से फोन आवत है? अच्छा, उठाई देखी तो। हेलो। हेलो। के बोलत हा? I love you. अरे के है भगवती गाड़ू तू? बतावा। अरे माँ के, हमका भुला गयू? तू के है, पहले नाम बतावा आपन। बरतिया मिले ना रहू, I love you. अरे भगवती गाड़ू देख कुत्ता, कहाँ है तू? अरे माँ करेजा तो अरे तोरे तनिक शर्म नाम के चीज है कि नहीं? माँ करेजा, अगर हम तोसे शर्म करब तो केसे प्यार करब? अरे राम रे, कितना नीच इंसान आ तू तो, बार बार फोन करता नए नए नंबर से। माँ करेजा, तू हमका भुला गयो? के है पहले ई बतावा तू? तोरे शर्म आवे के चाही, दू दू लड़के के माई होई गई, तोरे शर्म है? भुला गयो? रख भगवती गाड़े, तोके कोनो काम धाम है ना, आए फोन ही करे क्या? अरे माँ करेजा, तू हमका भुला गयो, काहे काटत गया? काट देबे करब हरामी, नहीं तो। चली लकड़ी उकड़ी धइ ले तोड़ के, ठंडा के मौसम है, बहुत जड़ात है, तापे बे के लकड़ी उकड़ी ले ले। के कह दे झरक नाती के फोन आए जात रहा, जब देखा काम करत रही तबे फोनो आवत है। हेलो, hello. Hello, I love you. फिर हरामी नाई के तू फोन कइ देहे, तोरे माई बहिन नाई बाटिन का? माई माई बहिनी माई के तोरे कमी आए माँ करेजा, तू चली आवा। आ जाब ना तोरे करेजा घुस जाब ना, निकरे के नाव ना लेब। माँ करेजा, अगर हम तोका घुसूरब। आ जाब सामने ना, तो जितना होबे ना छितराइन जाबे। अच्छा, I love you बोला। I love you अपने माई से कहा, बहिनी से कहा। I love you हम तोसे कहा थे। अपने माई से कह दे I love you, अपने दीदी से कह दे I love you मेरी जान। उनसे कह दे जरूर नाती हरामी कुत्ता। एक काम कर, चलते पुलिस चौकी में तोहार नंबर देई थी, तोरे नंबर के खिलाफ ना कंप्लेन करे चलता ही। I love you. और दो चार 10 सोटा मरवाओ ना, तार बुद्धि हरियर हो जाए। जौन बहुत फोन करे पड़ा है नए नए नंबर से। धर फोन दई झरक नाती हरामी। चल लकड़ी ले चली ना। कहा तई? हाँ। पतोहिया तहार गोड़ ओड़ मीजत कि नहीं? बहुत अच्छे से मीजत हमार पतोहिया माई गोड़, बहुत सेवा करत। आराम मिलता है ना? बहुत आराम मिलता है। चला ठीक बाटे, सुरती उरती लेनो तई बनावा खाई जाए फिर। ना, सुरती खाब छोड़ दीन। काहे का? ओइसे का गंधात बतावत या मुँह गंधात रहन दार। मुँह अबे गंधात कल है। सब कहता हम सुरती उरती ना खाए कब तो अबे कल है गंधात रहन। चुप रहता है, झूठ बोलत है, हम सुरती उरती ना खाए बहुत दिन से। अच्छा। अच्छा सुपारी ले आओ, सुपारी खाई। सुपारियो ना है, बस सब बंद कर दीन, दांत में किट पड़ जात रहन। अच्छा, बतावा दिया हमारे लाई गुटखा चुरा चुरा। कब दिया? हमारे कैम ना। हाँ। काज ने के का नवा नवा नंबर से बहुत फोन आवत है। कहाँ से आवत है? हाँ। कान में कहाँ से रॉन्ग नंबर से फोन आवत, नए नए नंबर से? का कहत है बिटिया? अरे बहुत गंदी गंदी कहत, I love you मेरी जान, ऐसे ऐसे बोलत है। कतो केहू के नंबर वंबर तो ना? नाही, केहू के ना दे रहे अम्मा, पता ना के आटा जबरदस्ती मार फोन फोन करत रहत, कौनो काम करत रही तब। पतोहियो हम बतावत है। एक काम करा, उनका थोड़ा लंबा लंबा फेंका, ठीक है, रिचार्ज उचार्ज कराइला। और सुना, एक दिन उनका बुलावा अपने हुई बगिया में, शाम की जूनी। बुलावा, वही मारी लाते मुँह का, उनका एक से बहुत उतर गए हो। हाँ, कह दो हमारी रिचार्ज कह दा, आवा, हम कहीं लेके आओ, लेके आओ, हमसे मंगावा सामान, उनका खूब लंबी लंबी डील दे, और वही मारी, हमसे वही लुकान रहा, कहूँ ठीक बाटे। हाँ। पीछे और तू बोलाओ। हाथ गोड़ तो जरूर नाती तोड़िन के भेजब। और तू हुआ जब आए जइहे, पहले सुना, जब आए जइहे ना, तो हुआ एक बार हमका इशारा कइ दू या कुछ बोलाए दू, ठीक बा? वहीं हम पकड़ लेब उनका। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है, अब उनका ऐसे बोलौबे करब। ठीक है, ठीक, बोलावा। हाँ। आवे तो बताऊ। ठीक है, जाते। कहा तई? का बा? पतोहिया कहूँ नैहरे वाला कौनो सिस्टम तो ना आया है? नहीं, ऐसे बात ना, ना, और कबो तो ना आवत रहनी। हाँ, बात सही कर दिया। अगर ऐसन बात हो तो कहीं हमसे तो आवत बतावे। ना बतावत ना सही है। ताला त मार दी नहीं। हमार गर्लफ्रेंड हमका एकदम पसंद करे लाग यहाँ हमरे दिल जानी। फोन आ रहा नहीं, अब चलते ही अपने दोस्त का बुलाए ली, अकेले जाब ठीक ना है ना, चलते ही दोस्त के लगे। हम तो जानत रहे गोरुए चरत हन पियरवा, हम देखत ही हमका सब बतावत हैं कि मनइयो अब चरे लाग हैं जौन है पियरा हमार। और मेहररुअन उचार उचार फुलवा लइ जात हैं, का नी का करे बिना। आज हम ए दोस्त, हाँ? जय राम। जय राम, जय राम। कैसे आया यार? खेत रखावत है का तू? अरे यार, हम तो जानत रहे मनइये चरत हैं। हाँ। वे तो गोरुओ सारे चरे लाग हैं। तू पागल है यार, झटका मशीन लगाए के बाद तू खेत रखावत है। यार, मनइयन जौन है ना, मेहररुआ ना आया, उचार लइ जात हैं, फुलवा एक एक कान के निपुट लेत हैं। लेकिन झटका मशीन लगाए तू एक फायदा करे या दोस्त। का? अरे, जौन पहले मनसेधू वनसेधू आवत रहन, सारे ऐसे तार खोल के जाए, हम कुल्ला कइ दे। देखा? कुल्ला करते ना है। देखा, छोया ना, नहीं तो वहीं तुरंत ही गिर जाबे। अच्छा, ठीक, काम से बात से आए तो लगे बताई। बतावा, बतावा। कहत ही ना, एक ही नई नई गर्लफ्रेंड फंसाए यही दोस्त। अरे? हाँ, वही चल लेके आए मिले। हमारा कौन फायदा है? अरे मोर भाई, तू जौन खावा तौन तोका खवाउब। हाँ भाई, सही बात करे, लेकिन हम दूरे रहब। अरे चला भाई, आओ चली। चलब, लेकिन दूरे रहब। हाँ, चला, चला, आओ चली जाए। लेकिन यार, कैसे मानी तहार बात हम? अरे यार, हमरा ऊपर तू भरोसा करा भाई। चला यार, दोस्त है, चलब तो ये। का बा, मोबाइलिया में हमेशा कोचत रहा तू? कुछ ना, का कोचत ही? का बाटे कोचत हिया? कुछ ना कोचत ही, बतावा। पता ना का हमेशा वही में अंगुरिया परी रहब। अगर छोटकी मोबाइल एतना भाव मार दिया, अगर बड़कोई पाई जाबू ना, हमेशा देखते रहबू तू। चला ठीक है, बकवास ना करा, का बतावत है, का बोला? कहत ही। हाँ। इतना टाइम होइ गया, हाँ। अंधियर होता है। हाँ, अंधियर तो होता है। खाना पीना मंगाबू, खाई? हाँ, ठीक है, बोलावत ही। अरे दुल्हन, खनवा बन गवा? हाँ, खनवा बन गया। बताई अम्मा ना, हाँ। ओका बुलाए ही। बुलाए हा? हाँ, बुलाए ही। आवत बा? हाँ, आवत। कहाँ बुलाए हा भैया? वही बगीवा में अपने बुलाए। चला ठीक है, तू चला आगे आगे। हम चली आगे आगे? तू चला, हम सब लुकान है। नहीं, साथे चलबू की लुकान यहाँ? चला साथे, वहीं पीछे बैठा रहा। हाँ। नहीं कुछ ऊँच नीच हो जाए तो पता ही एक साथे। हाँ, हाँ, चला, ठीक है। बुद्धि ना काम करत बूढ़ा। चला। चला। बुढ़ा गया, इनका याददाश्त कमजोर हो गया है। यहीं बैठ जा, ठीक है? हाँ, हाँ। कोई पिछुआ लुका जाते हैं। हाँ, हाँ, तू सबे लुकाई जा। ठीक है? हाँ, हाँ। फोन आए तो हल्ला बतलाओ। मचाओ ना, आई जात जाए सब। हाँ, ठीक है। हाँ, हाँ। तो बचाएगा वो कांटा। बैठ जा। दोस्त। हाँ, बोला यार। कितना दूर है यार अबे? बस उतना दूर यार, चल लीन अपने सबको, या पहुँच गए। वाह, महादेवन वाली मंदिर ये देखाते नहीं है, मलवा घर हमरे हुआ है, ये यार। अब यह देख ले, सब खेतौ सींचत हैं वह। अरे, वो लोकेशन सही दे रहे, खेत सींचे जा। एक काम करा, तू यहीं रहा, हम जाई मिल गई। जा मिल आवा, लेकिन ध्यान दे रे, सामने खेते में पानी लगा ना, अगर वह किल्लियावे लगे तो हम आउब ना। अरे यार भाई, तू टेंशन ना ले, हम जाते ही मिले, बुलाए यार, सच्चा प्यार आ भाई हमारे। कौनो दिक्कत होए, कूकी बोले, हम समझ जाब। ठीक है। जा, जा, मिल के आया। जा बच्चा, गया तो मिले, दोस्ती त निभावत ही, लेकिन जब कूटा जाए लगबे ना, त हम रंपट होई लेब, तोसी पहिले। का हो, हियाँ बैठी यार तू तो? हाँ, बैठ जा तू। बैठा, त ई बतावा तो फिर और? और सब ठीक है, आपन बतावा। अब हमसे पट गए है ना? हाँ, तोसे अब पट गए है। अच्छा, एक बात बताई। हाँ। चला, एक दिन घूम टहरी आई। चला, कब चलबे? जब तू राजी हुआ तब चले। एक काम करा ना, कल सुबेरे चला चले हुए। कल सवेरे? हाँ। कहाँ चलबो? जहाँ तू कह दे हुईं चली चलब। अच्छा, तू इतना हमरे ऊपर भरोसा करत बा? और का, बहुत भरोसा करित की। चला ठीक है, पहले चला जाए, कहाँ जानती है, बेला देवी मंदिर दर्शन करा जाए, हाँ, हाँ। फिर फर्स्ट क्लास चला जाए इसने होटल। हाँ, एकदम सही बतावत। और बतावा? और सब ठीक है। का दे तोरे को सहेली वेली यहाँ? का करबे सहेली का, हम कम ही का? अरे तू तो खुदे एकदम दुकान यहाँ एक नंबर यहाँ। अच्छा। और बतावा तो फिर? और सब ठीक है। घरे ओरे में के के है? हमरे घरे में सब हाँ। अमित क्यों ना आया है? जब हम आए ना तो सब चला गए रहन घास काटे, केहू कामे के चला गए, केहू ऐसे ऐसे सब चला गए रहन कतो कतो। हाँ। हाँ। ई का तू चली आओ हमसे मिले? हाँ, हाँ, तोसे मिले चली आए। अच्छा, हमेशा मिलबू ना अब? हाँ, हाँ। कहा थे आओ चली जाए। चला। अब ई का करती है? अरे ये ना हमार बीमारी है। अरे पागल यार, का क्यों सुन ले भाई, यहाँ आ जाएंगे। ये चल तू यार, तू कू। ये लौटे। का, का, का? का, का? ए, नहीं, कब हमका फोन करत रहे ने, कब फोन करत रहे ने, नहीं। चल ना। कहाँ? का लिया जाना? पहले बात सुना। अबे तक का रहनी, सब झूठ रहन? और का, सब झूठ रहन, तोहका फंसावत रहे। सही बता रहे, तोरे माई बहिन ना बाटे, ते हमरे पतोह के लगे बार बार फोन करते हैं, कितना ना करते हैं, बताओ। आंटी जी, एक बात बोलो। हाँ, बोला। हमारे घर के बगल एक अंकल हैं। हाँ। आप सेटिंग करेंगी? सेटिंग। सेटिंग, सेटिंग करावत है, देखा? सेटिंग। सेटिंग करवाबू? ए, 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 इतना ना मारा ना, मर जा। एक काम मर जा, एकदम मर जा तू। तोका का कहत रहनी? का कहत रहन? का कहत रहन? I love you जानेमन। कनवा झांझर। ओए! ओए! अरे, बताए रहे एका खेते में पानी लगाए हैं ना, लेकिन मानेस नाई, वह मारा जात है। अब तबई जाब हम, जब एका मार ओर के सब चला जइहें, तबई जाब हम। ऐसे देखत रहबे टुकुर टुकुर। नहीं बाबू, ये खूब गंदा गंदा बात बोला, खूब मारा। देखा काका, पहले हथवा छोड़बे, उठा का तू देखा, हथवा तोड़ डाली। तोड़ डाला एका है तो। एक काम कर, हाथ दे, चलते चौकी फोन कर, पुलिस के हवाले का कइ देब। प्यार में तोरे हमारे हाथ टूट गया। प्यार में? हमार पता है तोसे प्यार करे रही का कबो? ए ना, अब की मार दी, मार दी, बेहोश हो। हाँ, एक मार, मार। अब तो मर गया। जा दे, चला, सबको भाग ले जा, चला, पुलिस केस हो। चला, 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 भाग। कस यार भाई, ए भाई, उठा। अरे। ककवा यार, हाथ तोड़ दिए। रुको। अब लव मैरिज वाला करबे? लव मैरिज वाला न करब यार। और कहत ही, रॉन्ग नंबर पर और फोनवा करबे? बहुत ही लगे यार। कितना मारे ने? एक सरवा मानबे ना यार, मुन्ना पे एक पंच मार देस, हथवा आई। कहत ही लव मैरिज और करबे? पहिले तो कहे संतोषी बहुत प्यार करी, सवेरे चलब होटल, फिर अरे मानबे ना, गलो पड़ाक पड़ाक मारेस। तू हमका मारत है कि बतावत है? बतावत है, आवा चली, चला हमका पहले तू उनके खिया, बच्चा हकीम खिया। चला तोहार सुई दवाई करा दी, बाकी तोहार जिंदगी खत्म है ऐसे बिटिहनी के चक्कर में। का भौजी, का परेशानी है? बताई ना भैया, हमार ना सवेरवा से बहुत आँखी फरकत बा। का बा, कुछ सपना उपना देख ले रहे होगा? सपना उपना नाही हो, संझा सवेरे पता नहीं काहे फरकबई करत है। दवाइयो उवाइयो होई तो दई दा। दवाइया दई देती, मतलब आदत यहाँ का ऐसे हमेशा? आदत नहीं भैया, वो कालिन से फरकत बा। चला ठीक है, हम दवाई दे देते हैं, ठीक हो जाए, ठीक है? तो का अखिया में बान्हबा, दवाई कैसे देबा भैया? अखिया में पट्टी बांधने तो भाई काम वाम करे में दिक्कत हो जाए, दवाई दे देते हैं, धीरे धीरे करके आराम हो जाए। उ ना कुछ देर देर में ऐसे उछड़ जात है। ना उछले, क्योंकि एक ज्यादा देखा ना करा। आराम से मतलब काम ला, बाकी दवा दे देते हैं, 2-4 दिन में सही हो जाए। सही में? हाँ। चला ठीक बा, और खांसी आवत है। खांसी सिरप दे देते हैं एक। दे दा। अच्छा से दिया, नहीं काल फिर आवे के पड़े। नहीं, कल ना आवे के पड़े, बस 2-3 दिन में सही हो जाए, ठीक है? ठीक बा। ये सिरप ये एक दो दो ढक्कन पिएगा, ठीक है? दो ढक्कन सुबह, दो ढक्कन शाम। एक दिन ना पी ले डॉक्टर साहब। एक दान पी लेबो, तबीयत खराब हो जाए। हम सोचत एक दिन पी ले तो आराम हो जाते, इकट्ठे ही का बार बार पी। असल में कौनो भी चीज अगर एक बार में कर लेबो ना, दिक्कत हो, हानिकारक हो जाए। चला ठीक, तब डॉक्टर साहब पैसो ना ले आई है। पैसो चला, जब और आराम हो जाए, 2-3 दिन में लग जाए तो। ठीक बा, जाई फिर। जा। सुबह सुबह पता ना कहाँ गरीब दुखे चला आवत है, पैसा ना मिले, का बताई। बाबा डॉक्टर तई शंका के इलाज कर देता, ये हमरे बीमारी धरे है। ये शंका, शंका कौन सी बीमारी हुई है? का करी अब एका केतना कहा उहे शंका जात है बार बार, उहे इलाज केहू डॉक्टर ना, हम सोचे सुने नवा नवा डॉक्टर बैठा, हम कहे जाई तई देखी त इलाज कई जान कई दे। शंका लेकिन करब गलत चीज हटे, शंका उनका न करे के चाहिए, बाकी अपने मन का ये डॉक्टर इलाज कई देता, कैसे जाई शंका के दूर? शंका यह कौनो भी बात जब तक अपने आँखी से न देखा, ये तो बात सही है, ये डॉक्टर सब बतावत हैं। हाँ, अपने अगर काने सुना तबे उ चीज माने के चाहिए, नहीं तो आजकल दुनिया जानते नहीं है कैसे है। ये तो सही डॉक्टर कहा था। और का भड़का दिया तो शंका कई के अपन आपसे दुश्मनी खराब करबो। घर का घर बिगड़त है। बिल्कुल खराब हो जाए, तो घर दुख खराब हो अब कौनो उपाय बताओ डॉक्टर। उपाय ये है कि मतलब तोका हम दवाई दे देते, ठीक है? ऐसे नींद तोका ज्यादा है, नींद तो गोली है हम। हाँ, हाँ। नींद अगर पूरा लेबो तोका शंका उंका ना होए, ठीक है? बाकी दूसरे की बात पे उतना गौर ना करा करा। चला ठीक है डॉक्टर। जो ना आँखें सपने देखा करा वही मतलब माना करा, ठीक है? ठीक है, पिए वाला है डॉक्टर? हाँ, इतना ही खाए वाली है। खाए वाली है? हाँ। लावा फिर। एका जब जैसे नींद उंद ना आवे करे ना, तब खाई लेवा करा बस। ठीक है, ठीक है। एक गोली खाई लो, चला नींद आई जी आराम से। चला ठीक है। गरम पानी से खाओ। चला ठीक है। ठीक है। पैसवा ना आते, गजब गजब मेहरारू आ जाते हैं, का बताई, पैसवा ना देती हैं, चली जाते हैं, ऐसे रहे तो हमारा खर्चा कैसे चले? ये बंद हो जाए लागत है। अरे बैठ, हे, हे ना कर। का हो, का इनका दिक्कत है? अरे डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, नीचे मुड़ी कर। का है? डॉक्टर साहब। लेकर आए रहे, बहुत मारा कहाँ है, चोट चपेट लग गया, देखा ना? नहीं डॉक्टर साहब, गाड़ी से गिर गए रहे। ऐसा लगा था कौनो भैंस वैस मारे यार। अरे, अब वैसे भैंसिन के जैसे मनई मरबई करत है। यही पिछुआ देखा खुल गया है। नरोहिया। हाँ, हाँ। नरोहिया देखा था पूरा। करिया भया है। तो बताओ, का इलाज करा जाए इनका? कोनो सेकाई करे के? हाँ। कुछ दे तबे खून हटे के। का थे डॉक्टर साहब, ये मुड़वा हमरे गोल्ला निकला है, इमे की पट्टी बांध द्या। चला ठीक है, गोल्ला हम पट्टी बांध देते हैं, ठीक है? ठीक है, बांधा। डॉक्टर साहब हो, कौनो चीज ऐसे दे देता, सेकावे बिना। सेकावे बिना हमारे पास एक पत्थर है, बहुत तगड़ा है, दुबई से मंगाए रहे, वो वाला देबे, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, ठीक। पट्टी बांध दे इनका। हाँ, हाँ, पट्टिया बांध दे। नीचे मुड़ी कर, बदमाश। इनका यार रात बिरात को तो लाइन ना जावा करा, ठीक है? अरे नहीं, जबरदस्ती चला गए, क्या बताई। आजकल गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड का मैटर बहुत खराब होत, जानत हैं क्या? अरे इनका ये रोकत रहे हैं। हाँ। तो हमका कहे नहीं खड़ा रहा, हम आवत है। जना हमहू साथे ना गए, कहत रहन महू लिया चली। हम कहे हम ना जाब। केहू मैटर वैटर में जाए हुए के ना चाहिए। हाँ। नहीं दिक्कत हो जाए तो का। एक काम कर, देखा हम दुबई वाला सामान लेके आई तब दे दे, ठीक है? हाँ, ठीक है। ए भैया, ए। हाँ, बताओ। हमरे एक सुई लगवाए दे यार, पिछुआ बहुत पिरात है। ठीक है, ठीक है। डॉक्टर साहब, एक सुई लेता है, एक पिछड़वा लगाई दिया तो। सुई की जरूरत ना है, सुई लगाई दे तो वहीं चिल्लाइए, ठीक है? और चल फिरे में और दिक्कत होए। सुई लगवाए ज्यादा दिक्कत होए। तो डॉक्टर साहब, कौनो और उपाय है? या बाटे देसी उपाय। ऐसी का होए, ऐसी का होए? दंड बैठक होए आराम से। ऐसी सेकाई होए, ऐसे, ऐसे। गरम करके क्या, ठीक है? आपकी गर्लफ्रेंड किए जावे ना, तो आपकी ऐसी कूटब। अब इनका रात बिरात में लेने जाया, ला। एक गोली एमा से, एक गोली एमा से। बाकी ये पेट सफा वाला यहाँ चूरन, ठीक है? दिमाग भी साफ कर दे और पेट भी साफ कर दे, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, कै एमएम दे का डॉक्टर साहब एमा से? ज्यादा ना, 20 पॉइंट दे दे बस। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है। ठीक है। और डॉक्टर साहब, एक ले जाइए, एक सेकैया काम में आई ना। हाँ, एक बढ़िया सेकाई करा, ठीक है, एकदम लेटाई इनका। डॉक्टर साहब, पैसा वैसा कुछ का दे क्या है? पैसा दे दे, मैं 200 रुपया से दे दे। डॉक्टर साहब, स्कैनर खोला। जल्दी से मार, 100 बढ़ाए के मारे। ना। ला मारा। अरे, रस्तों में कुछ खाबे पीबे ना। नाचा था, सर्वर डाउन है। होई। हाँ, आई गया। 100 ज्यादा नहीं मार पाया। 200 रुपया मारे डॉक्टर साहब, अब कौने दिन आवे के है? अब आवे का, 2 दिन बाद आया, ठीक है? 2 दिन का इस्तेमाल कैला है। हाँ, ठीक। ओकर बाद बताया जैसे हो, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, जा। रुका रहा, रुका रहा। उनका कंट्रोल रख के, ठीक है? ज्यादा जाए। रुका रहा। अब की इतना बा आगे चल के बस। और होए। अब की कहूँ जाए न पाई है। ठीक है। वैसे इनका पिछवाड़ा टेढ़ हो चुका है। चला। ठीक है, जा।